एका सारे केतना समझावा गा है। और बतावा सार, एक केतना बतावा गा, लौंग इलायची क्यों न खात? एक जने सरऊ हुए हैं, भारा भारा पर ना गुड़े गिरा दे। आई एक तरह के आपन बिटिया भी है यार। आ एक जने ई साला है, लफंगा साले निहंगम। का करी? इनका अब कहूँ का देखा है तो मुँह में ऐसे दाँत देखा साले दाँत। बताई कि लवांग इलायची, एक आध पियर मेघा दाँत के है यहाँ। आवा हो, हे पंडित, आवा, एका सारे समझा दिए, बस हो सके लौट के आओ एक आध दिन में सब यार। हमहू यहीं चाप लेहन गुटखा, तू चापे आवत हा मुँह से, तू कहा था घर अब। तू हे बाबा, हे, 2 मिनट तेका समझावे दिया भाई। होए तो पहले हमार नहीं होए बियाह, करे बियाह। भैया, तू काम चुल्ला बासे में बंधा के मारा, बता देता, ये लौटा, एक ठे लड़का है, एक ठे लड़का रह जा, तो चुप रहो। बड़े से इतना नहीं बात कीन जात, नहीं मरबे करब। लड़कवा एक्के ठी है भाईवा, हमरो दुनिया बाती के इंतजाम करे दिया। तो हाँ, तोहरो वही में चले नौना। पथरवा में आपन नौना लिखाऊ तो तोहरो लिखाऊ। हाँ, चाचा तू ही रहब्या। लड़ऊ ना रही है चाचा। एका सारी तहा यस बुद्धि भ्रमित भया है कि का तो चाहत है हो पंडित? एका मोर भाईवा तू ही महाराज है, कुछ एका समझाऊ क्या भाई? ना समझबी? समझबे, जब बियाह होई तब समझबे। आ सारे बियाह के पहिले समझा, ओकरे बाद हम बियाह हो जाए दे। हाँ। तो चाहे तो बिना रतिया पिए गुटखा खाए। तब कहाँ जइहें भाई के? चला, ना खा। यही खुटवा पर रही है। हाँ, अब सहूर से जाए लगी है, गोड़ ओड़ सारे छुई है। हाँ। तो है, असुर लागे जो ना है। हैं? हिसाब किताब से सारे रहा सोचत ही, गाड़ी हरदी लाग जाए, खेत बारी देह ना है, बोया खाया सारे, चाहे भूखन मर्या। तो है कारण। हैं? चला जाए हो पंडित, हैं? अब वहीं हो सके प्रधान के बतलात होए, प्रधान फिर घुमा दिए, क्या हुआ, अब ठीक से देख लिया। अब मारबे कहीं, अब केहू बार देखा आगे गुटखा, वो सब। हम सारे बतावत चलते ही, केहू लवांग इलायची नहीं खात, तू सारे गलुक्का भरे हुआ से गलगला रहा है। सकल न सूरत साले के अपन बिटिया बियह दे, तू का जो ना है। न दाढ़ी साले बनवब्या, न बार कटवब्या, बना है लोफा ले सनही गौनन के चमरवन खाना साले। निहंगम।